दुल्हनिया देखाइ देउ। जाई, हमरे घर में बहुत काम पड़ा बा। आइ गए, आइ गए, हमहू आइ गए। ले आओ, जिज्जियो आइ गई। काहे देरी भई जिज्जी तुहैं आवे में? बुढ़ऊ के तनी खाना वाना दे लागे, यही से आवे में हमें देरी होइ गए। आओ हो बहिनी, तू आओ। जाना थे बूढ़ा, हमार ननदियो आए बा। अरे, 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 काव निहुर के देखत है? ई कुल कौन आदत है तोहार? तोहरऊ घर में तोहार देवरनिया आए रही, हमहू जाके निहुर के देखत रहे का, जैसे तू देखत है निहुर के? नाही देखत रहे दुल्हनिया कौनो गहना पहिरे बा, कुल उतरवा के धइ लिए। बताओ बहिनी, हमार पतोहिया 3 बजे उठ के घर के कुल काम वाम कइ के, माज धोए के, नहाए धोए के, खाना वाना बना के 5 बजे धइ दीस। अबहिन सबके घर में सोता पड़ा बा और हमरे घर में खाना बन के तैयार होइ गए। हे भगवान, हे काली माई, हे चौकिया माई, हे विंध्याचल माई, ऐसे ही हमरे पतोहिया के बना के रखे रहो। जैसे अबहिन कुल कमवा करत बा, वैसे जहिया हमेशा करते रहे, केहू के नजर उजर एका ना लागे। देखो बहिनी, अभी ना केहू के हम आपन बखान करत हई, खाली बेटवा के बियाह कइ दे से नाय होत है, पतोह के लावे के होत है, ठोक बजा के लावे के होत है, ओकर हुनर देखे के होत है, घर संभारे वाली बा कि नाय बा। जैसे हम लेके आए, ई नाय कि गोर चमड़ी देखे, बस रिश्ता तय कर लिए, हमें लड़की पसंद बा, लेकिन हम वैसा नाय किए, हम ठोक बजा के हुनर देख के तब लेके आए अपने पतोह के। ए दुलहिन, दुलहिन हो, तनी यहाँ सुनो। आवत है अम्मा, आवत है। का कहत है अम्मा? अरे मोरे बपई रे बपई, साक्षात लक्ष्मी जी हमरे घर में आए गइन। अरे हमार पतोहिया ऐसे बनी रहे, जहिया केहू के नजर वजर हमरे पतोहिया के ना लागे। ऐसे ही भगवान तोहार बुद्धि विचार हमेशा बना के रखें, ई ना कि केहू के चढ़ाए पर के सास से झगड़ा लड़ाई करो। नाही अम्मा, हमार माई उ संस्कार हमें दिहे ना बा कि केहू चढ़ाए पर के हम सास से लड़ाई झगड़ा करी, बल्कि हमार माई ई संस्कार सिखाए बा कि देख बिट्टी, एक महतारी छूटत हिन त एक महतारी मिलत हिन, और सास के सास ना समझे, महतारी है तोर महतारी, बल्कि अपने महतारियों से बढ़ के अपने सास के मान जान किहे। बस, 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 ऐसने पतोह तो हम चाहत रहे हैं, और जैसन चाहत रहे वैसने पतोह पाए। और कहत है ना दुलहिन, मोहल्ला टोला के मेहररुआ आई है दुलहिन देखे, तनी वे लोग से कम बोलिउ बतियायु, केतना तुमसे पूछिए तू कुछ बोलबू नाही, तोहार होई के हम बोलिउ। जनबे करत हू दुलहिन, मोहल्ला टोला के चार ठो मेहरारू आवथिन, चार रकम रहथिन, केहू कुछ कही, केहू कुछ कही, केहू कुछ कही, लेकिन केहू के बतिया तू ध्यान नाय देबू। जौन कुछ कहे के होई तोहार होई के हम कहिउ। नाही अम्मा, केहू के बतिया के हम कौनो जवाब देबे ना करिब। हम जानी थे हमार भौजाई जब आ रही बियाह कई के, चार ठो मेहरारू जब देखे आइन, चार रकम कैसन कैसन बात हमरे भौजाई के सुनाइन, वो हम देखे हई। यही मारे तुम्हें कहत है दुलहिन, जब मेहरारू लोग तुम्हें देखे अइहैं, कुछ पूछिए कौनो जवाब तू नाय देबू, एकदम चुपचाप लगाए रहबू। हम जवाब देवे खातिर बैठी है ना। और मुँह देखाई में जौन कुछ तुम्हें सबके रुपया पैसा दे देइहैं, ले लेबू और लेके सीधे हमें दे देबू। आ, कुल पैसा तुम्हें दे देब अम्मा, लेकिन हमरे भौजी के जब मुँह देखैया भरा है अम्मा, कुल पैसा हमार भौजी अपने लगा धै लिए रही है, हमरे माई के देवे ना किए रही। ओकर महतरिया ओका वैसने संस्कार दिए होई, लेकिन तू तो हमन के ना रहू। मुँह देखैया में जौन पैसा गिरी सीधे हमें दे देबू। काहे कि तोहरे नाई मोहल्ला में और तो पतोह आ रहे हैं, उन्हें देखे गए रहे, केहू 500 रुपया दिए रहे, केहू 1000 दिए रहे, केहू 200 रुपया दिए रहे, तो हम उहे देखी कि के कितना दिए बा। और पैसा तू अपने लगा धै लेबू, तो कैसे हम जानिब कि के कितना दे के गइन? अच्छा, अच्छा, तोहार बतिया समझ गए हम। माने मुँह देखैया में जौन पैसा गिरी, उ पैसा उठा के तुम्हें दे देब हम। बाद में लिख लेबू कि के कितना दिए बा, ओकरे बाद पैसा हमें उठा के दे देबू। चलो, कौनो बतिया ना है, वैसे देवे के नियम ना है। जौन मुँह देखाई में गिरत है, सास के लगे पैसा रहत है, लेकिन जब तू कहते है, तो लिख के तुम्हें पैसा दे देब हम। बाप रे बाप, हम तो सोचे जौन मुँह देखैया में पैसा गिरी, अपने लगा धै लेब, ई तो मांग लेत बा। कहाँ रह गइन कुल मेहररुए? अबहिन तक कौनो मिली देखे ना आई। यही से लागत है हमरे गुस्सा। कुल काम धाम छोड़ के बैठी है कि अब्बे कुलिन दुलहिन देखे आई हैं। टाइम से कौनो देखे उते ना हैं। अम्मा, मोहल्लवा के मेहररुए देखे आई हैं तो हम्मे कि बेकारे बैठी है सज धज के। कहे तो हईन, अब ये देखो ना कब से बैठ के अगोरत है कि अब्बे अइहैं देखे, अब ना आवत है तो का करी? का करी, जाए के घरा में से बोला के लेके आई का? अरे आवे क होए तबो कहने, ना आवे क होए तबो कहने, बेकारे के ना हमें झूठ मूठ के अगोरवावत है। आए गए, आए गए, आए गए, दुलहिन देखे आए गए। अबे आवे के टाइम है तोहार, कब से बैठ के अगोरत है, अब अइहैं, अब अइहैं, अब आवे के टाइम है तोहार। घर में मनई के और कौनो काम धाम ना रहता है, सब काम धाम छोड़ के दुलहिन देखे चली आई हैं। कैसे हम कुल काम धाम छोड़ के बैठी है? ऊ तो लेवे के मारे बैठी है, जे जनी अइहैं देखे कुछ ना कुछ देवे करिए। वैसे और मेहररुए कहाँ रह गइन? बोलाए रहे इतना जनी के, आए है तू अकेलवा। अरे बूढ़ा, हम अपने ठीका लिए, सबके ठीका ना लिए कि के कब अइहैं, के कब ना अइहैं। दुलहिनिया देखे हम आए हैं, हमें दुलहिनिया देखाइ देउ। जाई, हमरे घर में बहुत काम पड़ा बा। आए गए, आए गए, हमहू आए गए। ले आओ, जिज्जियो आए गई। काहे देरी भई जिज्जी तुहैं आवे में? बुढ़ऊ के तनी खाना वाना दे लागे, यही से आवे में हमें देरी होइ गए। आओ हो बहिनी, तू आओ। जाना थे बूढ़ा, हमार ननदियो आए बा। अरे, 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 काव निहुर के देखत है? ई कुल कौन आदत है तोहार? तोहरऊ घर में तोहार देवरनिया आए रही, हमहू जाके निहुर के देखत रहे का, जैसे तू देखत है निहुर के? नाही देखत रहे, दुलहिनिया कौनो गहना पहिरे बा, कुल उतरवा के धइ लिए। तू का करबू कुल देख के? तू यहाँ दुलहिन देखे आए हो कि ओकर गहना गुरिया देखे आए हो? ई कुल देख जाते बूढ़ा, एमे बुरा ना माने के चाही। जब कौनो दुलहिन आवत है ना, त मोहल्ला टोला के मेहररुए गोड़े के नाखून से लेके मूड़े के बार तक देखत हिन। बियाहवा के पहिले जब तुहू पतोहिया देखे गए रहू ना, त गोड़े के नाख से लेके मूड़े के बार तक देखे होबू। कौनो खाली मुँह देख के लाए ना होबू। मेहररुअन के स्वभाव ऐसे होत है कि कौनो नई दुलहिन आवत बा, गोड़े से लेके मूड़े तक देख ना आवत हिन। त तो हमही लोग देखत है तो कौन खराब करत है? जाए दो जीजी, जब बूढ़ा अपने पतोहिया के ना देखावे चाहते हैं तो कौनो जोर तो ना बा। लागत बा हो सकत ओकर नकिया के टेढ़ होए, यही से घुघुटवा से आपन मुँह छिपा के रखे बा। नाही, हमार नकिया टेढ़ हो ना बा। ना विश्वास है ले तुहें देखाइ देत हई। अरे का करत है दुलहिन? तुहें केतना हम समझाए रहे, केहू केतनो तुमसे कुछ पूछी, तू कुछ नाहीं बोलबू, तोहरे बदले हम बोलिब। आइ गए, आइ गए, आइ गए, हमहू आइ गए। बूढ़ा, ई हमार ननदिया है, इहो दुलहिन देखे आए बा। अरे अब तो दुलहिनिया देखइबू? आइ त गए तीन जनी। तनी अउर दुइ चार मेहरारू का आवे देउ, तो वही लागे दुलहिनिया देखावत हई। ओतना जनी बोलाए रहे, आए हो खाली तीन जनी। देखो बूढ़ा, हमरे लोग काम काजू हई, ओतना हमरे लोग के पास टाइम ना बा, तो लोग के बैठ के गोरी कब के आई, कब के ना आई। जय जनी हम लोग दुलहिनिया देखे आए हई, ओतना जनी दुलहिनिया देखाए के बयना वयना दे के विदा करो। ओकरे बाद जैसे जैसे जय जनी आवा करिहैं दुलहिनिया देखावा किहो ना। अच्छा ठीक बा, देखाइ देत हई, लेव देख ले जाओ दुलहिनिया। मुँहा खोल के देखइबू कि ऊपरे से देखइबू? का देखी बे में से? लेव देख ले जाओ दुलहिनिया, अब तो खुश हइउ? अरे बूढ़ा, दुलहिनिया ठीक से देखे देव, अबहीं दुलहिनिया ठीक से देखबे ना कि मुँहा ओकर ढक दियो। एक दाईं देखाया जात है, बार बार ना देखावा जात है। तब तो ललका लागत बा जौन तै सोचत है उहे हमहू सोचत है। दुलहिनिया चाहे कानी खोतर होई, चाहे ओकर नकिया टेढ़ होई, चाहे ओकर कनवा टेढ़ होई, यही मारे झट से देखाए के मुँह तोप दीन। उलकारे तोहरे लोग बहुत बढ़िया जानत हियो। लेव देख लेव, बढ़िया से अखिया चियार चियार के देख लेव। एकर नकिया कहीं टेढ़ होड़ बा? एक दाईं देख ले जा, बार बार ना देखाई। अरे मोरी माई रे, का रे ललका, दुलहिनिया तो हमरे लोग के जीभ बिरात बा, कहीं पगली उगली ना ना है? तनी एक दाईं और देखाओ तो बूढ़ा अपने पतोहिया का। खेलवार पाए हउ का? कै दाईं देखबू? एक दाईं देखाए तो कहू दोहरौनी देखाए दो, दोहरौनी देखाए तो अब तो देखाइब ना। मुँह देखैया में काव देबू हमरे पतोहिया के, दई के यहाँ से चलता बनो। औरो मेहरारू के आवे दो दुलहिन देखे। तू ही लोग छेक के खड़ी रहबू तो और मेहरारू कहाँ से दुलहिन देखिहैं? दे दे ललका, दे दे, जौन देखे के रहा हम लोग देख लिए। तू नाय देबू का जिज्जी, जौन हमें देवे कहत हउ? का भाई, कब से तू अकतान रही है, मुँह देखैया कुछ देत जइबू कि नहीं? देत हई, देत हई, दुलहिन देखे आई, मुँह देखैया दे के जइबे करिब। कौनो बिना दिए हम लोग ना यहाँ से चली जाइब। एक, दुई, तीन, चार, पाँच, छह, सात। ई ले बूढ़ा दुलहिनिया के मुँह देखाई। गिनी ओतना कुल्ले रुपया, आ देत है 10 ठे रुपल्ली। 10 रुपया नाही, देवैया रहे 11 रुपया, 1 रुपया बा ना, ओका लिख लिहू। आवत जात फिर तुम्हें कहियो दे जाइब। ई ले बूढ़ा दुलहिनिया के मुँह देखाई। तुहू 10 रुपया देत हऊ। जिज्जी 10 रुपया दे के गइन है तो हमहू तो 10 रुपया ना देब, रह गई 1 रुपया, 1 रुपया आवत जात कहियो दे देब। दुलहिन के मुँह देखाई है 20 रुपया मिला, और सबके यहाँ दुलहिन देखे गए रहे, कहीं 200, कहीं 500, कहीं से 1000 दे के आ रहे हैं, ऐ लोग 10-10 रुपया दे के छुट्टी पाई गइन। ई ले दुलहिन, मुँह देखैया पैसा मांगे रही ना कि जौन पैसा मिली हमें दे दियो, ले तुम्हें दे देते 20 रुपया। नाही, नाही, एका तू ही रखो, हमें कुछ कहा ही ना दियो, गूंग बनाए के बैठाए दियो, सब 10-10 रुपया थमाए तुम्हें चली गई। अरे ए बूढ़ा, बैनवा लेवे तो हम भुलाए गए, बैनवा देबू नाही? दुलहिन के मुँह देखाई में 10 ठो रुपल्ली दे के जात है, और बैनवा खातिर मुँह बाए है, बैनवा हमें दे देव। कहाँ 10 रुपया दिए? कहे ना 1 रुपया बाकी बा, आवत जात दे दे। 11 रुपया तो देत है, ओका लिख लियो। चल भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। तोहरे लोग जैसन मेहरारू के दुलहिन देखे के लिए बोलावे के नहीं चाहिए। ए जिज्जी, जिज्जी, अरे का करत है? बैनवा लेके आओ। बुढ़िया बैनवा देवे ना किन, अच्छा बा हम लोग 10-10 रुपया दे के चली आए। जाए दे, हम लोग बैनवा भूखी ना है, चाहे बैनवा दे चाहे ना दे, जौन देखे गए रहे वो तो हम लोग देखी लिए। चाहे जौन कहो जिज्जी, दुलहिनिया पगली है, तब ना हमरे लोग के देख के जीभ बिरावत रही है। यही मारे तो बूढ़ा मुँह देखौते ना रहिन, झट से देखाए के तोप दीन। तोहरे लोग तो खाली दुलहिन देखे में भिड़ान रहे, कुछ ख्याल कियो कि नहीं? दुलहिनिया के हल्का हल्का मोछ रहा, मोछ वाली दुलहिन है। अरे राम हो राम, ई का कहत है बहिनी? दुलहिनिया के मोछ जाम रहा, मोछ वाली दुलहिन है, ई कुल तो हम लोग ख्याले ना किए। दुलहिनिया के मुँह ठीक से देखा ही ना दिन तो कहाँ से ख्याल करबू? कौनो सूरत शकल वाली ना है जिज्जी दुलहिनिया। एक तो ओकरे हल्का हल्का मोछ जाम बा, आ दूसरे पगली है ये है। देखियो नहीं, हमरे लोग के देख के कैसे जिभिया बिरावत रही है। पता नहीं का देख के बूढ़ा अपने बेटे के संगे पगलिया के बियाह कराए दीन। पैसा देख के कराए होइहैं, लड़किया वाले पैसा वाला होइहैं, कौनो सूरत शकल देख के ना कराइन है। दुलहिनिया अगर बड़े घर के है, पैसा वाली लड़की संगे बियाह कीन है, तो ओकरे हड्डी हड्डी काहे बाजत बा? ओका तो खाए पी के एकदम हथनी हो जाए चाहत रहा। दलिद्दर वही दुलहिनिया, दिना भर कुचुर कुचुर खात है, कहाँ से देही लागी? वैसे हू दलिद्दर हाही पेटहा के देही मांस नाहीं चढ़त है। चाहे केतनो घिउ के गगरी में काहे न बैठाए देव, संतोष से खाए वालन के देही मांस लागत है। हमही के देख लेव, का खाई थे अपने घरा में? दाल भात चोखा, दाल भात भुजिया, रोटी दाल खिचड़ी, ये कुल खाई थे। देखो मोटा के भैंस हो गई। ठगाए गई जिज्जी, बूढ़ा ठगाए गई, पुरहरे ठगाए गई। देखत नाहीं हथवा कैसन मरद के नाई नस दिखात बा। मेकअप कइके बैठी रही दुलहिनिया, हथवा का रंगा कुछ और रहा, मुँहा का रंगा कुछ और रहा। हमरे लोग के देख लो जिज्जी, जैसन हथवा बा वैसन मुँह बा। हमरे लोग कोनो मेकअप वेकअप नाहीं करी। दुलहिनिया के तो ठीक से देखे ही नाहीं दिन बूढ़ा, नाहीं तो और कुछ पोल पट्टी खुलते। भौजी, घरा चलबू, दुलहिनिया के लेके यहीं पड़ी रहबू? चलो चलो घरे चली, जेकर दुलहिन उ समझी और जे लेके आइन उ समझी। अच्छा बा हमरे लोग 10 रुपया दिए, जब दुलहिनिया ठीक से नाहीं देखे दिन तो का ढेर पैसा दे जाई।